सरसों, चले का घरे, घरे जाए के कामो धंधा करे के बाटे। एक तो झूठे ले ले बाटी सरसों, जाना कि ठेठी ठेठा लगावे के लकड़ी फकड़ी। हाँ, पीट लेबे तब लकड़ियो हो जाई कुल। ए रंजू। का दीदी? अबे रानी, तू सबेरे के दे लाली, अबे दू बोर तोसे सरसों का ना पिटाए, कौन पिटाई, तू पीटत हऊ? अरे दीदी, पीटत का है, इला ये देखत ना हो यार, होए गल एक बोझ पिटा गल हुआ। सुना ने, हम ई अइली काहे कि जैसे सरसों पीट लिया ने, तो बगलिया के कचखरिया वो मत पीटे, ठीक है? तनी वो भबस जाए तब पिटाए। हम जाती खेत से अपने ने, पियाज भरे जाती। अच्छा। और तू करे पीट लिया सरसों एक ओरी कह के अपन ई जवन हो उठौले जाए, ठीक है, सरसों का। हाँ, हाँ दीदी, सरसों के बिना पीसा थी लाओ। हाँ, पीट के लेके जाया और सुना ने, आया तो इहो कुल झार लिया, ठीक है? हाँ, हाँ, कुल झार लेबा ना, हमर तनी साल भर के लकड़ी हो जाए लगावे के। ए बिट्टी, बिट्टी, हम जाती तनी देखे रंजना के लगा रहे ने, तोहू तनी गोरू चौका देख लिया जाने। ठीक है। ए बहिनी, तनी जाई हम तब। जा, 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 अपन काम कैला, हम तो अपन काम करता है। चला, अच्छा, ठीक, हम जाती ना। हाँ, ठीक बा, जा। आई हो माई। ऐसा ना ना, जल्दी जल्दी पीट ले, पीटे के बाद उल्टे अपन डंडी डंडा उठा लेके चली लगावे कि कम से कम एक दू बेला खाना बन जाई यह लकड़ी में। का भौजी? का हो? पीटत हऊ? हाँ हो बहिनी, पीटत त है ला। हमका मऊ पिटवाली तब तक, भौजी गई हमार। नहीं, तू रहे दा ना, हम पीट लेबे बहिनी, ठीक है? काहे? हाँ, हम भौजी सरसोइया बड़ा बढ़िया पीटत हऊ हो। हाँ बहिनी, पीटत त है ला। ऐसे हाली हाली कुल पीट ना तू ना, तो सही रहत, नहीं तो पढ़ लिख के आइला, हमार भौजी हमसे पिटवावलिन तो हथवा हथवा बड़ा पिराला। ए बहिनी, हाँ, सुनीला तो बहुत काम करवावनी तोसे ना। हाँ, का करी, जब से माई खत्म भइली ना, तब से कुल हमारे से करवावल, कुल जिम्मेदारी हमरे से। लेकिन इतने ख्याल कि तोहार भौजी तोरे घरे के पूरा जिम्मेदारी उठाए लीन, तोहार लोगन के जिससे मतलब बहुत बोझ ना भयल है कि माई तोहार खत्म हो गई, नहीं तो घर दुआर जाना के लइके लइका अनाथ हो गए ना, तोहार भौजी नाथन में नाथ है, जानू। हाँ हो, हमार भौजी सही है, मतलब पढ़ लिख के आइलो ना, थोड़ा सा तो करेला तो ज्यादा भारी पड़ जात है। हाँ, हाँ, लिया, हम वैसे भी काम है या लकड़ी के, और हम पीट लेबे लकड़िया, हम लेके चल जाबे। अच्छा, चुलिया खाना बनावलू ना? हाँ, हम तो शुरू में चुलिया बनाइला। तब ऐसे पिटा जेत ले जेबू तो खाना बना लेबू अपन। हाँ, हाँ। सही है। हम आओ के भैंस लगावे के हुआ। हाँ। हम जाते तनी भैंस लगावा, तो पीट ले तू तो सही रहा। चला ठीक है, जा लगा ला, हम तो पीटता है ला ना। हाँ, ठीक हो, हाली हाली पीट ले। हाँ, हाली हाली पीट लेबा, हमें लकड़िया खाना हैया हुआ। चला ठीक है, हमार भौजी गलिन खेते, हम जाते दूध लगावे। चला ठीक है, जा लगा ला, जा लगा ला, तनी हमें संझा के दूधवा दे दू एक पौआ। ठीक है। चला अब दूध लेके जाबे, संझा के बनाई खीर, अब पूड़ी बनाई। अब इहे सरसों पीट पाट लेबे, अब लकड़ी लेके चलब त बनाई जल्दी जल्दी। हमार एक तो बुढ़िया कंचो दिना लौकत बाटे, उनका तो कुछ पता ही ना रहला। का दुलहिन, सरसोइया पिटाई? हाँ, मैं ये देखा पीटत त है ला। एक तो सरसों भयल बाटे, ऐसन करी ने हाली हाली सरसों भर ले। उठाए कुल सरसोइया लेके चल जावे और लकड़ियो ले जावे, सरसोइयो ले जावे। पहले ले आई, धै आई हाली से। अरे बाप रे बाप, बहुत मोट मोट सरसों भयल हउआ। का हो भौजी, ई का करत हऊ? अरे बहिनी, कुछ ना, इहे ना पीटत रहली हो। हम देखे आ खड़ी हो, जौन तू चोरावत रहू है। कहाँ चोरैली हो बहिनी? एक तसला के भर के ले गया है। आय हमारे माई, देख ले रहा का? नाही, हम आनर रहे का भौजी? नाही हो, हम पीटत रहली, उ तसलवा ले आके वही ना पलट के भुसिया रहल। पिटाए गल हो? हाँ दीदी, पिटाए गए। ए भौजी। का भइल? सरसोइया केउ चोराइ लइ गए। सरसों, ए बहिनी, इतना सच्चे सरसोइया, सरसोइया भइल का? ये कैसे खाली हो गल? को ए दुलहिन, का भइल सरसोइया हमार? अरे नाही दीदी, सरसोइया तो ना वो ले गली, उ भूसी रहल, भूसी ले गल लाली अपने तू का देखलू है? हम देखली है ना, एक दाई ई भर के ले गए ना, सोचे कि उठवा है को ले गए। तोहर दिमाग से चोर चोराई। चोर चोराई करे आलू तू। इहाँ हमने पीटे बिना कहे है। और तो कैसे ये करवाओ था जी? अरे, नहीं, आय? चोटिन का तो जैसे ले गल वैसे ले गल, तोरा घरे जान बेइज्जत करके अब गाँव भर तोका ढिंढोरा, अब गाँव भर तोका बेइज्जत करो, समझली? तोर दिमाग से आलू ते सरसों टपी के हमार घर उजाए आलू, तू बनावे आलू, राणा, कचोदा, चल गली खेते सबरे मन के भइलू है तू चोटिनिया। आज तो तोहार लेके का गइली, भूसियत लेके गइली, तोहार सरसोइया तो यही बाटे ना। हमार सरसोइया यही हो गई, बहुत चली जाए सरसों लेके ना हथवा करो तोहर तोड़ दे, समझलू? हमने इनके भरोसे छोड़ के चली गए तो ई चोरावे लगी है। ई दुलहिन बहुरिया है, ई ये सिखले हैं, चोरचदाई सिखले हैं, उ का है लो चोरचदाई करे, हैं? अब तोरे घरे अइबे न करब हम, जानू ना। आओ चाहे जिन त हमार खर्चा चलाओ, कम लड़ा। जाई, तब तक दूधवा लगा लेई। कहिन फिर तनी हमहूँ के दे देहु, एक पौवा दूध। हमका चला ठीक है, दे दे, तो देखली तब तक आके देखत चोरावत रही है। ई देख ला, इतना हमार त खाली हो गल, अगर उ सरसों ना लिया के देनी ना, त ना जाए के उनके घरे, उनके अपन नंगाई के बेइज्जत कैली, त कहानी का? देखा, अच्छा, सरसौटा के बहाने सरसोइयो चुरावे लगी धीरे धीरे। हम काली रहा दवा, गैस वैस के ओने के ना खरीद पावत, इतना महंगाई चलत है, ओकर साथ काले कनी एक दिन बहिनी, इतनी सरसों पहले दुल्हन का सरसौटा पीट ले बता। ई माई आई नहीं है, कंचोला आई नहीं, चोराए के ले। कहा कि चली जाए, जाके सरसों लेके आने, बहुत आज बुरा हो जाए, बता दे। चल, कहिया चला जाए, झोंटा उपार के मारल जाए। लात तो उखाबे करिए, कौनो और का, चोरा के लेके चल गए, अब तू महिला के नहीं, तू महिला के नहीं काम ना कर सकतू। अरे भौजी, तो एक काहे गल लाओ के देखल करू। अरे भौजी कह देला, तो काम धंधा करे लायक ना, भौजी भरोसे बैठा ली। पता न कै तसला ले गेल, कै तसला ना ले गेल। नहीं, सिर्फ एक तसला ले गए, दूसर के वाले में देख लेली हम। दूसर के वाले में तू देखा, बैठ के ना लौट के, तब तोहर से जौन हम झोटा कबारब, उनकर तो कबरबे करब, समझलू? चला ठीक हो, हम का करी, जब कहली भौजी देखत रहे तबो ज्यादा हम